मुर्गा कटिंग में बारिता। ना, ना, ना। अरे यार, गुटखा नहीं है। गुटखा रखे भाई? भाई, हम गुटखा नाहीं खाइत है। रखे ना एको ठोरे? नाहीं है भाई, जब खाइते हैं तब रखबे का? तनी ले नाहीं हो दू ठोरे? भैया, लेबे तो, लेकिन 5 रुपया कमीशन पड़ी। ले पूरा डब्बी लेके आओ, पकड़ो। वाह। पूरा फोड़ ले आओ। लाओ, 20 हो गयो तो। लो पकड़ो, जल्दी लेके आओ। कमीशन पड़ी। जाओ जल्दी लेके आओ, हम बैठे ना है। ठीक, ठीक। तू उसको भी दे दे। देखात है, यही रास्ता में खड़े होइ गया हो। 530, हाँ, 530। अत्ता चटाई गए हन, गोड़े में चटाई गए हन, ऊपर चटाई गए हन। गुटखा ना का कही, गुटखा खाई हैं। हम जाइत है इट्ठी से निकल ली, अब दोबारा मिलब। जय राम जी की। सलाम चच्चा। ई पैसा कहाँ धरी गई? कोई नहीं, हम गुटखा नहीं है का खाई। जो ईंटा गाया मजूरी करो, जाई आई है गुटखा खाए, गुटखा खाए, गुटखा खाए। रास्ते में जे होत है, त्या होत है। अरे सत्यम भाई। हाँ, मुकेश भाई, जय राम। गुटखा ना रखे हो? गुटखा तो भाई हम नहीं रखे न, गुटखा। हाँ यार, अभी वो गुटखा दिया था, लौट के मैंने किसे नहीं। ना तो हम रखे नहीं, लेकिन अभी जब लोग देखे नहीं हो कहूँ। हाँ, देखा रहा जो इधर को जात रहा। ओका रुपया दे रहा है कि गुटखा ला, लौट के भी अइबे नहीं किहिस। तब तो उ ना लाई, उ तू नहीं जान। हाँ। उ बहुत बेईमान है। उ लइगा। अबे यार, हमारा खाई मन कर। कै रुपया के मंगाए रहे? अरे यार, ओका दे रहा 10 रुपया के, 10 रुपया ना होई, पूरा पाउच मंगाए ले, तो पूरा पाउच हम दे, पाउच को रुपया दे, जैसे लौट के पाउच, हाँ। एको रुपया नहीं लेके आना, गुटखो लेके आ। अरे, वो बहुत बेईमान है, तू नहीं जान पाए ओका। तो हमसे से का बेईमान नहीं है। हाँ, तो वो लइगा, अब ना मिली। जो बेईमान से बेईमानी करी है, अब उनका बताई, मिले तब बताई। इधर रख ले, काल उनका बताइबे। हाँ, हाँ, नहीं, नहीं, रख लियो। हाँ। काल भी पकड़। 100 के 500, 200 के 1000। लो, जल्दी आओ, लगाओ, लगाओ अपने किस्मत आजमाओ, लगाओ, लगाओ अपने किस्मत में आओ। 500 के 5000 लो, 200 के भैया। 20 के 200 लो, 10 के 100 लो। 10 के कितना? 10 के 100 लो। और 20 के? 20 के 200। और 500 के? 500 के 5000। पहले का करे के पड़ी? पहले लगावे का तो बताई। पहले बताओ, हम लगइबे। लगई हो? हाँ। देखो, 10 लगई हो, 100 पई हो। 20 लगई हो, 200 पई हो। 200 लगई हो, हाँ। 1000 पई हो। 1000? हाँ। तब इका उल्टा कस के कह दियो, इका 2000 भवा। हाँ, अरे 2000 देबे। 500 लगई हो, हाँ। 5000 पई हो। अगर पहले 20 लगाई देखी, 10 तो रखे रही नाश्ता पानी, 20 लगाई देखी, तो 200 दे हैं, तो 200 वहू लगाए और 500 वहू लगाए, होई जी 700 लगइबे। जल्दी आ जाओ, आ जाओ, और 200 के मिली 2000, 500 के 5000, तो होई जी 700 के 7000। लगाई कही 20। मान लो 520 के लगाओ। लाओ, लाओ, जल्दी लाओ, जल्दी लाओ। ले। जल्दी लगाओ। का करे के पहले बताओ। बताई थे, बताई थे, बताओ का करे के? बताई थे, बताई पहले बताओ का करे के? वो देखो, हाँ। हमार मोखला रखी है, हाँ। पेड़ पर। एका तोका 1 मिनट के अंदर उतार लेके आवे के है। अरे, ई तो एक नहीं के 22 सेकंड के अंदर क्या उतार हाँ, तो जल्दी ले आओ, जल्दी, अपन 7000 लो, जल्दी जाओ। हाँ, ठीक है। जल्दी आओ, कंघी वंघी लाओ, सब लिहा रही। रुको। मोबाइल, मोबाइल लिहा, मोबाइल लो, लिहा नहीं, सब घबराई दी। लो, लो, ओठे लगावे वाला ले लो। हाँ, सब लो, लिहा रही, नहीं तो गड़बड़ाई दी। और जूता पहिर के हम चढ़ी थे। जूता निकाल दो, गिर पड़ी हो। हाँ। जूता निकाल दो। अरे, ज्यादा बड़ा टाइम। अभी टाइम भैया ना शुरू करे, जब जूता उता निकल गई, हाँ, जल्दी जल्दी कहो, जल्दी जल्दी कहो। हाँ। अभी और कोई आवे नहीं, लगाओ। जल्दी जाओ। जल्दी जाओ, जल्दी जाओ। जल्दी जाओ। 10 सेकंड होएगा, जल्दी जाओ। यहाँ कैच करो। अरे, जुतवा। जुतवा। भैया। भैया, भैया, लाओ तो भैया। भैया, ओ भैया, रुपया वाले भैया। लग गया चूना। मैंने उसको चूना लगाया, इसने मुझको चूना लगाया, और साथ में जूता, मोबाइल, सब गया, सब गया, सब गया। जाइत है अब तालाब में डूब के मर जीबे, घरे का बतइबे। लेकिन हम मरब अतरा आसानी ना, अभी और कोई के चूना लगइबे। लालच बुरी बला है तो होए दो। जाई और कोई का हेरी तब बताई। मुलैठा ससुरी का काकरी, ई का।